हे भगवान, हम अब तोहरे पास आइत हन, हमरे लड़कन बच्चन के ख्याल रखे भगवान। ई जिंदगी से भगवान हम बहुत कचाए गए हन, यही नाते तोहरेन भरोसे लड़कन का छोड़ के आइत बाटन तोहरेन पास। ए झिनका बहिनी, दीदी के देखो कहाँ बैठी हैं। हाँ हो ललका बहिनी, दीदी ऊपरा का करत हईन? ला पूछी तो। ए बड़की दीदी, ऊपरा का करत हयू? ए ललका झिनका, हमरे लड़कन बच्चन का देखी हो, अब हम जाइत हनी दुनिया छोड़ के, अब हम अपने बूढ़ा के साथे रहि ना पाउब। बताओ केतना केतना ये हमें सतावत हिन, केतना हमें बोली बोलत हिन, अब हम ना जियब। अब हम जाइत हन दुनिया छोड़ के, हमरे गुलाले और चिंकी का देखियो, ठीक है ना? जान लियो बहिनी, तोहरे दुनो जनी के सहारे छोड़ के जाइत हन। अरे हमार बड़की दीदी, ना कूदो, मान जाओ लड़कन के खातिर। अरे हम मानित हन कि हमरे सब लड़कन का देख लेब, लेकिन सब महतारी तो होई ना जाए। अरे जैसे हमरे सब अपने बूढ़ा के सही रहि के रहित हन, वैसे तुहू रहो। मान जाओ लड़कन के लिए, ना कूदो, उतर आओ नीचे। ए झिनका, अब हम ना सही पइबे आए दिन ताना बोली, अब हम कचाए गए हैं, यही नाते अब हमें ना रोको। ए बड़की दीदी, मान जाओ झिनका के बतिया, ना कूदो, उतर आओ। अरे बड़की मम्मी, जब आप कूद जाबू तो हमें 10 ठो रुपया के दिए? बड़की मम्मी, नीचे उतर आओ। चुप रे करेठवा नास काटा, हियाँ हमार जीव जरत बाय, हम अपने आप का मारे वाली हन, ई देहजरवा पूत का आपन 10 ठो रुपया पड़ी बाय। हे यमराज भगवान, जौन गलती हम किहे हन, सब गलती हमार माफ करो। हे भगवान, आइ गयो तोहरे सभे, उतारो बड़की दीदी का, नाहीं तो ये कूद के आपन जनवा दइ दीहैं। जाने केतना समझाएन, लेकिन दीदी मानत नाहीं हैं, उतारो। हे यमराज भगवान, जल्दी अपने यमदूतवन का भेजो, हम जाइत हन कूदे। मोटकी, ए मोटकी, उतर नीचे, ऊपरा का करत हयू? अरे हो मोरी मइया, ई मोटकी अपना तो मरिन जाए, घरा भरे फंसाए के जाए। उतर पड़ो, मान जा मोटकी, उतरि आओ। उतर नीचे मोटकी, दिमाग हमार ना खराब कर। बताए दीत हन, बहुत तू हमार दिमाग खराब किहे है। नीचे सब परेशान है, ऊपर जाए के बैठी हैं, नीचे उतर। अरे हमार बेटवा, ये ना मनिहैं, ये घरा भरे फंसाए दीहैं, हमें लागत है। का बताई, हे राम, कोनी मेर के पतुआ हमें मिल गए है कि टावर पे चढ़ि गए है। बेटवा उतारो इन्हें, उतारो। अरे ए बूढ़ा, अब हम ना उतरब, एका जान लियो, जेतना तू हमें सताए हो, हम पूरा बदला लेबे, हम तोहरे सबका फंसाए दियब, एका जान लियो। अब्बे आए 100 नंबर, बस खाली हमें मरे भर दियो, ना निकाल लिहन तोहरे सबके कसर, तब्बे जानो, तू और तोहार बेटवा दुनो जने हमें बहुत सताए हो। हमरे लगे जान दिए के अलावा और कोनो चारा नाहीं रहि गए बाय। हम कूद के आपन जान दे दियब। हम दुनिया से छुट्टी पाई जाई, तोहरे सब बाझो और मरो यहीं। जानो, हम जाइत हन कूदे। ए मोटका, हम तोहरे खातिर जलेबी लइके आए हैं। अबे ताजा ताजा जलेबिया लइके आए हैं, जानियो, लइके घर में धइ दिहे हैं। तो चलो ओका खाए लियो। करे हम तुमका केतना मोहाइत हन। अरे मान लियो, अम्मा बोलत हिन तो अम्मा के सुन नाहीं पउतियो। अरे अम्मा तोहार हुए, केहू दूसरे के ना हुए। उतरि आओ, ए मोटकी, उतरि आओ। अरे ए दहजरुआ के पूत, तू आपन जलेबी अपने अम्मा का खवाए दियो। हमें नाहीं चाही केहू के जलेबी ना केहू के समोसा। अब ये जान लियो कि हमें मौत मिल जाए बस, और हमें कुछ नाहीं चाही। तुहका मौत चाही? तुहका मौत चाहत रहा तो इतना ऊपर टावर पर चढ़े कौन जरूरत रहा? रे तुहका हम नीचे मौत दे दीत, तुहका लइके गड़ासा बाल दीत, टावर पर चढ़े कौन काम रहा? ई सबका फंसाए के मारे क है का? बताओ, हम अपने पतोहिया के नौटंकी से हम बहुत परेशान होइ गएन। अरे हे बूढ़ा, जेतना तुहें चटके गरजे क हुए ना, चटक गरज लियो। अबे थोड़े देर बाद, ई ज्यादा ज्यादा 5 मिनट बाद, तो बस तोहार और तोहरे बेटवा के जिंदगी के पता लागे। बूढ़ा इतना सताए हयू ना, कुल ना निकाल लिहन तो कहू, और जो बच गए ना, तो चुड़ैल शैतान बन के आइब, तब हम बताइब तोहरे सबका। मरे दियो हमें, तब बताई। अब तोहरे सबके जिंदगी के सत्यानाशी आज से शुरू। बूढ़ा बहुत सतायू हमें, बहुत भूजियू दुनो जने मिलके। ए बड़की मम्मी, उतरि आओ, उतरि आओ, ना कूदो। ए बड़की मम्मी, उतरि आओ। ए बड़के पापा, बड़की मम्मी को उतार लियो। हे हमार छगन बेटवा, तू रो ना, जानो रो ना, हमार आत्मा यहीं भटके तोहरे लगे, हमार आत्मा तोहरे सबके लगे ही रहे। हम देखब तुहका केहू जो तनिको दुख पहुँचाइस, या तुहें केहू मारिस, तुहें केहू बोलिस, तुहें खाए पिए के ना दीस, तो यहीं चुड़ैल बन के तेकर चटनी बनाउब। तू रो ना बेटवा। बड़के भैया उतारो बड़की दीदी का, नाहीं तो सहिए कूद जइहें, कूदिहें जरूर, हमार मना कहत है। एक काम करो, आओ सभे यहीं खड़ा होइ जावा जाए, जब ये कूदिहें वैसे ही सब तैयार रहे कि इन्हें रोक लीन जाए, नाहीं तो बहुत जिद्दी हैं, कूद जइहें, मनिहें नाहीं, जो जमीन पर गिर गईन तो जानो बचिहें नाहीं। आओ सब गोलियाए जावा जाए। उतर जा रे मोटकी पतोहिया, उतर जा। ए भगवान, हम अब आपन जान दिए जाइत हन। जय हो काली मैया की, जय हो भैरव बाबा की, जय श्री राम। ये सबे हमें बचाए लिहिन दादा। अब फिर हम घरइन में बाज बाज मरब धसब। अब का बताई, ए भगवान, जब हम अकेले आए रहेन तो काहे एतना जने का इकट्ठा कइ दिहो हमरे लगे? अरे माई रे, मार डालिस मोटकी, जान लइ लिहिस। ए दादा, ए दादा, हम मरि जाब, हम ना बचब अब। अब तोहरे सब भैया लोग चलो, अब हम चली, ये सबके दवाई करवाए पड़ी। एम्बुलेंस का फोन करी, लइके चली सबका। हम तो बच गएन, लेकिन ये सबके तो हालत होइ गए खराब। भैया लोग, ई वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए है, एकर वास्तविकता से कोनो लेना देना नहीं है। अगर आप सबका ये वीडियो पसंद आए होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।